कहो। हाँ दादा। कमाए जात है तू राजू, नहीं के प्रदर्शन टिकबो नहीं करते। अबे महीने डेढ़ महीने में तू घरे चला आवत, मया जात है। मया के मतलब ना है। तोहका पैसा से मतलब रहत ना। हाँ, पैसा। सिस्टम बा मोबाइल के। अच्छा। ऑनलाइन कमावा जात बहुत पैसा। अच्छा, तबे उहे हम सोचित है बैठे बैठे। अरे। डेढ़ो महीने ना हो तो चला आवत है। अब घर बन गया है, अब घर बन गया है, प्लास्टर वस्टर हो जाता है, फर्श पर प्लास्टरो हो जाए, प्लास्टरो हो जाए, अबकी बहुत लंबा बजट सोचे हैं, जानता है? अच्छा, अच्छा। हाँ। नहीं देखा, अब ऐसे जे आवत है, कहा इनका साल 2 साल हो गया, घर बने, प्लास्टर होते ना है। अरे, कहा है, कहे वाले, जले वाले और का कहिहैं? अच्छा। के कहत रहा? अरे, इससे पहले भागे रहा था। घर परिवार में जे परिवार वाले ज्यादा मजा लेत हन, उनका मजा लेत आनंद आवत है। का करबे, उनका का ओकरे के है, उनके कर्तव्य तो है ना, दूसरे के देखिन के तो जलिहैं। और कर्तव्य के मतलब ई होत अच्छा काम करा, अच्छे लाइन से चला। नहीं, नहीं, ठीक है। हाँ। एक प्लास्टर करावे के है। प्लास्टर होइए, अबकी बजट दूसर सोचे हैं, एक ठे जमीन देखे ही, जानता है? अच्छा, नहीं तो। रामगंज में, उहे ले तब ओका ले ले, का थोड़ा बाद में प्लास्टर होई। हाँ, है, प्लास्टर होइए, पैसा होइ गया है व्यवस्था, अच्छा। जानता है? तो अबे तो परदेस तो होबे के है, खेते बाड़ी जाबे ना? नहीं, जावा, जाबे? जाबे नहीं, हाँ, जाब। तू जाता है घूम के देख लेते, नहीं तो दुनिया भरे घास वो छोले वाले ना, गेहूं तोड़ डाल, उचारू ले जात हन घास के बहाने। और गेहूं देखा, कितना नुकसान हो जाए। खेती बाड़ी जात कबो गारी न देहा, ना तो अरे छठिया वाला काम तो आ सबको गारी कैसे न दे? वो हमें खाद डारा है, जोताई पास सब चीज का है। नुकसान जितने होत उतने बड़ा फायदा होत है। कुछ फायदा ना होत। अब भाई क्यों का जाए, कुल लतिया जाए तो कौन फायदा होए? जितने नुकसान हो उतने फायदा हो। गारी देख लिया वो साल तोहार नुकसान कितना होत है। वो से ना मतलब हमरे खेते में हम कोई जो बात है, चला जाया। खेते बारी गया हुआ करत, ये सब ना बोला करा। जात हम देख जाए। तू जा देख के आवा। जात हैं। बतावा ले। तो देखा हमका शिक्षा देता है। कहो, खेते में जब मनई ओकर लतियाए नहीं तो का होए? ए, हमका बतावा तहाँ सहूर। गोहूँ साँड़ चर लेत हन, तो का होत है हमें? और एकर खुल्ला छोड़ दे के चरत रहा ना हाँकी, तो का होए? काल काल गुरुजी हमका सिखावा था। परिवारों में देखे उन्हों से कुछ तरक्की कितना करता है। हाल चाल ली तबे पता लागे, भेद लेक चाही सबके। सुधारे ना के यहाँ ना। हाँ, हो रमेश। अरे दादा, राम राम। राम राम, राम राम। भले हाँ? आवा, बैठा, बैठा। हाँ, भले ही। बैठा। और बतावा हाल चाल, खेती बाड़ी कैसे है? अरे, हाल चाल ठीक है दादा। और? और सब ठीक है, जवन गोहुआ हुआ भले है? गोहुआ बोए रहे। एक तो साला बीड़र जामा बहुत, और सींच दिन कान कैसे पियर होइ गया, पियर भए के बाद सब झुराए जाता है। और का बताई, बड़ी है परेशानी। ओह। एक दिन हमरे कृष्णा कमाए गए रहन। और ना काम धाम छूट गया। हाँ, आए के घरे बैठा हाँ। ओहो। हमरे तो एक जने का जनी का करत हन हो। एक जने जात हन, महीना में तीन दाव घर ही चला आवत हन और मजे के पैसा लेके आवत हन। दुकानी का ऑनलाइन निपोरा दुकानी का चला बा ना। हाँ, हाँ। हाँ, वही में कमात हन। हे, कहत रहे हम घर प्लास्टरो करे के। हे, या घरो कहत हैं प्लास्टरो कराई देबे और फर्शियो होई जाए और अगवा चद्दर उद्दर धरावे कहत हैं। अच्छा। वो होई जाए और यहीं बजरिया में लेवइया है जमीन। जमीन लेवइया है? हाँ, और कहत हैं जमीनियो खरीद दे, प्लास्टरो कराई दे। हम कहे अब जान ले कि लड़कियन के राज में अब ऐसा है, अब ऐसन बस रंगा के घूमब। का करेंगे है का करे का है? बुढ़ाई दाम और का कर दे? तो कहो, सब ठीक है। कहो, ई रास्तवो तो सही कइ देवा करा करा यार। इहीं के आवे जाए, इहीं के मारा तोरे खियाँ आवे के मन ना कहत है। दादा, का करी? बैठे बैठे ही सब का सब सही करा दे। नहीं तो हम करो थोड़ो आवे के है, बताए देत ही। चली फिर हम? सही है। हाँ, चला फिर। चलता ही फिर, हैं? चला। जय राम। जय राम, जय राम दादा। का बताई? है साला दिमाग खराब। कहो, दादा ऐस बताए जात हैं, कहो, रम्मा कितना पैसा कमात है। सब काम एक बनत चला जात है, घरो प्लास्टर करवावत बा, टाइल लगवावत बा, जमीनो लेत बा रामगंज में। कौन दिमाग लगाई यार, साला हम यहीं के यहीं रह जात ही। ऐसा लागत है कुछ करे के परे। जा है खेतवन चली हम, तोड़ तार दी का कौनो बहाना से, कमाए वाला उहे बा। हाँ, बैठ जइहें घरे, रुपया आउब बंद होइ जाए। इहे जुगाड़ करे के परे। साला दिमाग यार, बड़ा टेंशन में। ए बेटवा, ऐसा करा, लाठी लाओ तो। लाठी लाओ, आज है मूड खराब। मतलब बहुत बढ़िया क्या? ए, आगे बढ़त चला जात हैं और जौन चली इनका हम तोरिन तार दी। न आगे बढ़ब, न इनका बढ़े देब, पट्टीदार के मतलब इसे। चल, चल बेटवा, साथे चल। अरे, तो दादा के मारा सुरती ना खाए मिले। हमार लाग रही कि मारा चलते हैं खेते, खाई ली रह के सुरती तो चली। अब की लंबा प्रोग्राम है। अगर ये जौन ऑनलाइन सिस्टम चलता है, अगर लग गया बढ़िया, गाँव पीछे होइए, गाँव तो परिवार मतलब है। जब हम मारब ना, जाना? तो हमरे बराबर नहीं रहे। जब हम मारब ना, हम दो तीन फैट मारे। हाँ, तो हैं? का? चला। हाँ, पकड़ता है। ये जात जाओ। अबे उठा साले, फोन कहाँ रख देता है, उठाता नहीं है। हेलो, नमस्कार, नमस्कार, नमस्कार तो है, ओढ़ी के बिछाई। साले इतनी देर से फोन कर रहे हैं तुम्हारे पास, फोन क्यों नहीं उठाता है? ठीक है, ठीक है, वो जो बात हुई थी हमारा आपकी बिजनेस का, मतलब जमीन का, क्या हुआ उसका? क्या हो? कहाँ से आ गया साले मार के? साले का आदमी कौन इतनी बड़ी दुश्मनी साधे हैं, पीठ पीछे वार करे वाला काम बहुत गलत है। अरे के है हो? अच्छा चोचे, अरे जाते हमरे बाबू से बताए देते यार, काज कौन सारन पीठ पीछे वार कई दे। कर मर्द हो सामने, हिजड़े का लाश सारे। कैसो चोचे? बेटन मारे हाँ। हमरे बेटवन के मारे हाँ? हाँ। के आ मारे हाँ हो? कवन यार अन्नी है जय छिनार मारे हाँ? चला देखे दे। चल तो। बहन बतावे कि ना घर हमरे चचुआ का आदमी गया कि ना? हाँ। का भा हो? अरे बाबू, कहानी कौन सारे पिछवा से वार के हम। कवन यार हरडाई रंडी छिनार? अरे रंडी ना रहे कौनो, हाँ। मनसेधु रहन। मनसेधु रहन है। अरे सार मारे से मथुआ पे अखिया चुन्हराई गए। अखिया ए भैया, हे। चुन्हराई गए, देखा ना है। एक जाते साइकिल लगते लगा ले चले, जैसे चल, चला चल बा। अरे चलो, चलो। चल। घोड़ाइए तो न बैठा पाउबे। चला, हम ऐसे करत हैं। घोड़ाइए बैठा ले। ना ही चला। चल। चला, बुढ़ाई। चला, थोड़ा टट्टी उट्टी बन्हाई दे। अरे टट्टी ना है, पट्टी। अच्छा, पट्टी, हाँ, पट्टी, पट्टी। चला, पट्टी बन्हवाई दे तो। जरा तब नहीं आई। अरे, ई कौन हजावा मार दिए से। पीठ पीछे वार के हम मनसेधु होते तो आगे से होते तो बताई। चला, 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 चला भाई। हे, ले चला हो। साधे खोए, सामने से साध है, नाहीं बताए के आवे, बतावा, पीछे से मार देहन हमरे लड़किया का। एकर बदला लेबे करब। पर चालू रही है, जे के होइहें, उनका सब आई जो है, ई दूसर मोबाइलिया। अच्छा, अच्छा। जानता है? जे के होइहें, भले मुँह मुँह रहन हैं, उनका डीएनए हमें आई जाए। पता लाग जाए ना। हम उनका जुगाड़ खुदे करब, तू परेशान ना हुआ, खाली एकदम चोटाई गया है, तेज से लाग गया, यही मुड़वा ज्यादा तेज मार दिस। ओहो। जानता है? चला, चला, हे, चोचे, कुर्सी ला, कुर्सी ला, कुर्सी ला। ओला बैठाओ और जाओ साइकिल लेके आओ। अरे हम ओलरब, गर्मी से कटी है, हाँ। ओ, ले चला, ले चला, वो खड़ी रहा है फिर। जानता है। चल, चल, ओला, ओला। पियास बहुत लागी है। पानी नहीं, पानी ना पियाइए। हाँ। ना, ना, चोट लागी है बे। पियास ना, ना, चोट लागी है, तो पानी नहीं ना। हाँ, हाँ, बैठा, बैठा, बैठा। हे, साइकिल लाओ, साइकिल लाओ, साइकिल लाओ, साइकिल लाओ। काहे मिली रहे ने? अरे, मारिस ऐसे चनपटिया पर अन्हराई गे का गिन पाए, कइयो मिली रहन, जानता है? कइयो मिली रहन। एन्हन का देख ना जात बा, हमार बनत चुनत है ना, एन्हन का रहाइस ना है। अरे बाबू, बोला ना, क्यों कुछ कहा ना? ला भैया, साइकिल ला। पूरा सच्चाई जाने, कुछ कहे लायक ना बा। अच्छा, ला, ला, ये ला, साइकिल हम पकड़ी, साइकिल पकड़ी। बैठा, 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 उठा, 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 बैठा। चला, चला ले जा। अरे बैठा, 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 बैठा। ये हरी वाली बोल, बैठा, हरी वाली बोल, बोल। नहीं समझ ना पाऊंगा। हे, रमेश को बुला ली का? अरे बुलाए ला, बुलाए ला, परिवार के कुछ काम तो देइहैं। जा चोचे, उ रमेश को बुलाए लावा तो, साइकिलिया लेके चले ना, हम कैसे लेके चला? हे रमेश, अरे भैया आवा, कानी कौन हरजाई, कानी कौन हरजाई, रंडी छिनार मार दे। यार, रंडी छिनार ना, ये हरी, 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 ये हरिया पकड़, साइकिलिया पकड़। इनका पकड़ी? नहीं, साइकिलिया पकड़, हमका पकड़े रहबे। साइकिल, चल, एक ले चल, डॉक्टर के टट्टी उट्टी बनाई दी। टट्टी ना, पट्टी। हाँ, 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 पट्टी, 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 पट्टी बनाई दी और कैप्सूल, कैप्सूल लगवाई दी, सुई खवाई दी। धक्का दिया। यार। हमारे जान ले 50,000 रुपये बिढ़ाई दिया, तू कहा था। हथवा कौन डारी यार? हथवा वो का लागे, ले बा डारा तो का। डारी? ए, हंडिल छोड़ दे हो। छोड़ दे। अरे या मोरे रमवा। हाय, हाय। अरे या मोरे रमवा गजब माई। अरे मोरे राजावा की, अरे महाराजा। बैठी रहा, बैठी रहा, उतारे दे भैया। अरे थका तो। खड़ी रहा। जानता है, पहले हमार बात सुन लिया। बहुत तेज। टट्टी उट्टी बनाए उठा ना। अरे टट्टी ना, पट्टी बनाए है, पट्टी बनाए है। तो कैप्सूल लगवाए, जानता है, टाइम से कैप्सूल लगवाए लेवा करा, जौन देहे यहाँ हुआ जाए के कहे ना, घरे कैप्सूल लगवाए लेवा के है, खा लिया। बतावा था। हाँ। अरे, कहिए बतावा। कैप्सूल लगवाए जात है। उहै, कैप्सूल खाए जात। अच्छा, कैप्सूल खाए जात, उ सुई लगवाए जात, हाँ, हाँ। सुई लगवाए लिहा टाइम से, और कैप्सूल खाए लिहा। चला, इनका उतारी। उतारा। ऐसे। उतरवा ले बेटवा, उतरवा ले। ओ, बस, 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 बस। काफी लाग गा है यार। अरे भैया। अरे, कवन सरवा रहा मारी। अरे। अरे, मुहना बांधे रहा भैया ना। बांधे। टोका भरे का अकेले रहे, लेकिन आराम से, आराम से बैठा। मारिस। बहुत आराम से। अरे यार, का बताई? तोड़ा था कि जोड़ा था? बैठो, बैठो, बैठो। बैठो। अरे, मारे तो जितना तू मारे ना रहा, तो उससे ज्यादा तू गिरा, गिरा, तोड़ दउगा। ए, बैठा तू भैया, बैठा तू। अरे, इनका बैठे दिया, परिवार का है, तो खलवे बैठ जा दादा। नहीं, बैठा भाई। बैठा भैया, बैठा, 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 बैठा राजू, बैठा। अरे बैठा भैया, जैसे तोहरे हियाँ, मान ला तोहरे चोट ओट लाग है, तो हो जा, तू कुर्सी उर्सी बैठउबे ना है। अरे तू बूढ़ पुरनिया खड़ा रहबे, तू बैठा, हम अच्छा। रह के इनके देख ताक ली। हाँ। या नसिया टूट ना गए भैया, कैसा मारिस है? अरे अब काली अरे भैया, रहेन हमरी जान 10-12 मिली रहे हैं। हमका सुने में है आए हैं। अबे आज ये परदेसियन का हमार दिमाग ससुर उहै आए, ना के भेजे है, ना है तो ओहो। ठीक है। कहूँ हड्डी उड्डी में कौनो दिक्कत ना मोबाइलिया, मोबाइलिया फूट गया यार। ओ, सब बेकार हो गया। चला ठीक है, रहे दे मोबाइलिया के ना चिंता है। कहो दादा। तो आराम हो जाए। हाँ। डॉक्टर कुछ बताएन, हड्डी में तो कौनो दिक्कत ना है ना? ना, हड्डी उड्डी में ना दिक्कत ही है, फिर कह लीन जाए, दिखा दीन जाए, जाके एक्सरे करा दीन जाए। एक्सरे अभियान कराओ। हाँ। पता लाग जाए ना तो हम उनके गाड़ी पर के बोकला निकलवाए लेबे हो, जान लिया। अब तो बीच में बोला जिन तू, जान, 4-6 महीने बैठिन गया। अरे भाई, हाँ, तो हाँ। ये है। हाँ। सौआ मौआ नहीं ज्यादा करा सन। बहुत बड़ा नुकसान भा। सौआ मौआ तू ज्यादा ना करा अब। ना, हम बोलबे ना करब भैया। जानता है? गजब मजा आ गया। बहुत मारे है, ना जानू ना आ पाए ना। हाँ, निकल ले। मार ओर के निकल ले ना। उनका घरे जाए के चले, उनका दवाई कराए। ऐसे मारे के चाही घरे परिवार वालेन का। जानता है? हाँ। अब जाए कर के करेजा हमार ठंडा भा। साल 6 महीना के बैठ गएन और चीन्हू ना पाएन के मारिस है। और गए घरे उनके, लइ गए उनका पट्टी कराए। जानता है? हाँ। अब ना उनके घरे बने, ना प्लास्टरवे होए, ना जमीनिये ले पइहैं। ठीक है? हाँ। पानी कुछ गरम हो गया। पानी वानी गरमात है, पानी वानी गरमावत है, पानी वानी गरम टाइम से। मुझे मुड़वा बहुत पिरात है। अरे भाई, मुड़े खून गिर गया है। भाई, लाग गया है, पिराए है भाई। अच्छा दादा, हम चलता ही। हाँ भैया। दवाई वाई हाँ, हाँ। टाइम से खवाए। हाँ, हाँ, ना, हाँ, टाइम, चला, चला भैया, चला। जय राम। जय राम, जय राम। अरे भैया, सुबेरवा फिर चला आया है। चला आओ भाई, चला आओ। चला। मार के पता चला। हाँ, यही मोबाइलिया में सब बाटे। अब मोबाइलिया में बा, का करबे, मोबाइलिया जब फूट गया तो। अरे, ओसे ना मतलब बा, 1500 लागे बन जाए। अरे, बन जाए, उन्हन मुँह ढाके, पता उता न लागे, जब लाग जाए पता। चला।